हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आज के वीडियो में बहुत मज़ा आने वाला है आप सबका भाई। सबसे आखिरी वाला वीडियो आप सबको देखना ज़रूरी है, आप सबको नॉलेज के बारे में वीडियो है। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी लाइक कर देना भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। का भौजी, बलायू है हमरे सबका? ना भइया, तुहें सबका के बलाइस है? अरे भाई, ये भौजी कहत नाई रही, "आइए, आ जाइए", तो हमरे सब सोचेन हमही सबका बलाइन है, यही नाते चला आयन। ओ छिनकाटू नहीं के, तुहें भगवती माई चिचोरे, मने भौजी गाना गावत रही कि तुहें सबका बलावत रही? अरे भौजी, बलाओ चाहे ना बलाओ, मने हमरे सब एतनो निकम्मा नाई हन कि चार ठो मेहरारू अकेले खेते में धान बैठावत है, खड़ा होके देखी। हैं, बम्बई वाली भौजी के देखो, बेचारो एतनी नाजुक सुकुमार हई, और जौन है आई खेते में यहाँ धान बैठावे, इनके दुख देख नाई पाएन, हमरे सब अपने चला आयन। अच्छा, तो यह बात है, उहे हम सोची जे गदहरे अपने घरे एक तिरिन नाई उसकौते ते दूसरे खेते में धान बैठावे कैसे आइ गए? बताओ भौजी, कहाँ से लगा लगावा जाए? देखो भइया, ना तो हम तोहरे सबका बलायन है, ना मजूरी देवे का, जाने रहो। मजूरी के मांगत है भौजी, बस जब तक धनवा बैठावा जाए नहीं, बम्बई वाली भौजी कही खेतवा में बैठाए रहू बस। हैजा कटऊ नहीं के, तुहें भगवती माई चिचोरे, आए है हमरे खेते में मेहरपन करे। चलो भागो, भागो, ऐसे भागो ना, अबे मार मुड़ा फूट जाए। अरे भौजी, रिसियाओ ना, जौन तू समझत है ऐसन हमार कौनो मतलब नाई रहा। तोहार का मतलब रहा, हम खूब समझित बा, जात ही ऐसे कि कौनो और तरीका अपनाई। तुहूँ गजब हो जिज्जी, देखत ही रुपया पैसा देहे मनई मजूर नाई मिलत है, हियाँ तीन जने वैसे चला आए हैं। अरे हम कहित है कहाँ तोहरे देवरनिया का लगी मोती तूरे लियत बाटे, खाली देखबे तो करिहें, देखे का होई गए। का गउँवा में की खेतवा में लेके आई हूँ तब क्यों इन्हें ना देखे हुए, जौने पहिरा ओढ़ा पहिरे बाटी, सबका आँख ना बंद कर मिले, देखे दियो जे देखत हुए, कम से कम कमवा तो होई जाए। गजब हो। भइया हो, तोहरे तीनों जने ये गाँव मइहाँ निकम्मा मनई मइहाँ घोषित भए बाटे, बताओ कैसे तुहें तीनों जने का हम कहे होइत? हम का जानी तोहरे सबके इतनी लंबी पहचान है। जिज्जी, अब मुझसे धान वान बैठाना नहीं होगा, मैं तो जा रही हूँ घर में आराम करने। जा बहिनी जा, चली जाओ, उहे सही रहे। अरे जाए ना दियो जिज्जी, ये घरे चली जइहें तो इन्हनो चला जइहें। अच्छा सुनो हो शहरी मैडम। हाँ जिज्जी, कहिए। कहित है भाई, तुहें गाँव के राह बाट मालूम है नाहीं, जाओ कहूँ भुलाए भटक जाओ तब का हुए? हैं, ऐसे अच्छा ही खेते में चुपाई मार के बैठो, अबे थोड़े देर में जब सब चले तुहूँ चलियो, ठीक है? ओके जिज्जी, नो प्रॉब्लम, बैठ जाती हूँ। अच्छा बम्बई वाली भौजी, ये बताओ भइया हमरे तुहें कहाँ मिला रहे? मतलब तनिका अपने जौन है लव स्टोरी के बारे में हमरे सबका कुछ बताओ, जानी कैसे कहाँ मुलाकात भय रहा? अरे सुनबो कि तोहरे माई बहिन का सुनाई, बोलो केकर जाने क है? केहू के नाई भौजी, केहू के नाई जाने क है। हाँ तो चुपाई मार के अपन काम करो, नाहीं ऐसे भगाए दियब। चुप रहो यार, फालतू बवाल ना करो, नाई बड़की भौजी जनते हो कितनी गुस्सैल हैं, खेतवा में से भगाए दीहैं। हाँ, यस बाटे कम से कम बम्बई वाली भौजी के देखा तो जात है। तब कहो जिज्जी, आसक बियाहे कुछ सोचियो कि नाई? तोहरे सबके लगे यह बियाहे गौने के अलावा और कोनो काम है कि नाई? हमें अबही बियाह गौन नाई करे के, चुप रहो। अरे अबही न करबू बहिनी, 2-4 साल बाद तो करबू, बिटिया जात हुआ, अकेल जिंदगी थोड़ा पार हुए। देखते हैं भाई, दखना जिज्जी को गाना गाने के लिए वो लड़के लोग भाई डिस्टर्ब कर रहे हैं भाई। दखना जिज्जी अरे गाना नहीं गा पा रहे हैं। सबसे भाई मेन तो मोटका जिज्जी भाई, वो सब गाना गाने में स्मार्ट हैं। देखते हैं भाई, तीनों लड़के गाना गाने देते हैं कि नहीं गाने देते हैं। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। बोले में ना रील बनावा करा, कुछ तो शर्मावा करा ना। हे बहू, खुले में ना रील बनावा करा, कुछ तो शर्मावा करा ना। भइल जैसे भिनसार कई के सोरहो सिंगार, हो कई के सोरहो सिंगार, कई के सोरहो सिंगार। गली मोहल्ला के नाच ना देखावा करा, कुछ तो शर्मावा करा ना। हे बहू, खुले में ना रील बनावा करा, कुछ तो शर्मावा करा ना। कई के बेटवा से जिद लेहलू आईफोन खरीद, हो लेहलू आईफोन खरीद, लेहलू आईफोन खरीद। अब तो वनहू के साथ ना नचावा करा, कुछ तो शर्मावा करा ना। अरे तनका फिट होई जाई। हमरे ये शायद गैस बहुत बनावत है भौजी, सुनित है योगा किहे गैस के प्रॉब्लम खतम होई जात है, हमहू सीख ली। और तुमको कोई परेशानी नहीं है? हमार तो पूरी देहिया परेशानी से भरी है भौजी, एक ठू दुई ठू हुए गिनैबो करी, जब 52 ठू हुए काव गिनाई। अच्छा, तो कल से तुम लोग टाइम पर आ जाना, ओके? कै बजे आवा जाए भौजी? जब भी तुम लोगों के पास टाइम हो चले आना, मैं तो हरदम चौबीसों घंटा फ्री रहती हूँ। उहे हाल हमरो सबका है भौजी, दुपहरिया में आए जावा जाए, ठीक है ना? और टाइम से सो जाना ताकि सुबह जल्दी आँख खुले। सीखो योगा, सीखो, ई है धनवा बैठ जाए दियो हमार, तोहरे तीनों जने का तो हम योगा सिखाइब। भाई, ललका जिज्जी ने घर पे योगा करते हैं, उस लड़को उनको बताया था कि शाम सुबह पे योगा करते हो, आना तो आ जाइएगा। भाई, मोटका जिज्जी इतनी खतरनाक है, उनको योगा सिखा देंगे। देखते हैं भाई, मोटका जिज्जी क्या हाल करते हैं, उनको सबके योगा सीखने जाते कि नहीं जाते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चलो चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। हाँ भैया, बड़की दुल्हनिया सही कहत बा, ले चलो ओलारो, डॉक्टर के लगे फोन करवावे, चेक करें का होई गए। यही लिए माई, यही लिए हम यहाँ नाई आवा चाहत रहेन। हम जानत रहेन कि यहाँ लेके चलबे तो हमरे मेहरारू के दुर्गत होई जाई। तो भैया हो, केउ रोके नाई है, पहले ये होश में आई जाए, ओकरे बाद टिकट निकाल लियो, लेके चला जाओ, समझो कि नाई? तोरे सब नाई रहो, हमरे सब सुखी रहेन। मेहरारू तोहार बेहोश परी है, ओकर फिकर नाई है कि हाँ लाओ लेके जाई, इन्हें ओलारी, डॉक्टर का बलाई आवे, चेक करें, देखें कि का भय बाटे, काहे ये बेहोश होई गई। बिना मतलब के बहसबाजी करत है, केउ बलाए नाई रहे ना केउ मरा जात बाटे, रहे क होए रहो, जाए क होए चला जाओ। चला जाबे करब, एक दाईं ये ठिकाई जाए, ओकरे बाद हम ऐसे निकर दीब, अपने मेहरारू खिया मारे नाई लाई बाटिन। का भय डॉक्टर साहब, कोनो घबराए वाली बात तो नाई है? अरे बिल्कुल नहीं, आप लोग इतना डर क्यों रहे हो, ये तो खुशी की बात है। का यार डॉक्टर साहब, मने बताओ, मेहरारू हमार बेहोश परी है, आप कहत हो खुशी के बात है। आए, मेहरारू बेहोश है, वहाँ कौन खुशी की बात है? खुशी की ही बात है। और माता जी, आपको भी नहीं पता चला? बताइए, इतनी बुजुर्ग होकर एक्सपीरियंस है आपके पास, फिर भी आपको नहीं पता चला? भैया हो, अब माता जी के एक्सपीरियंस के कोनो वैल्यू नाई है बच्चा। गए उ जमाना जब माता जी वाली चलत रही है, कटफोड़वा लगाई लियत रहे न। अब का है बच्चा, रोज नई नई एक एक ठोरे बीमारी चलत बाटे, डर लाग जात है। हमहू डेराई गेन, का भय दुल्हनिया बेहोश होई गए। हाँ तो भैया बताओ का भय है, का वो खुशी के बात है? मने तू हियाँ खिस्सा बुझावे आए बाटे कि बतैबो का भय है? हाँ हो डॉक्टर साहब, बताओ का भय हमरे मलकिन का, हमरे तो डर लागत है। जब मैंने कह दिया कि आप डरिए मत, घबराइए मत, कोई ऐसी वैसी बात नहीं है, तो क्यों डर रहे हैं? अरे भाई, खुशी की बात है, आपकी बीवी प्रेग्नेंट है। पिपरमिंट, ई कौन बीमारी है भैया? कौनो नई बीमारी चली है का? खतरनाक तो नहीं है? अरे माता जी, आप भी गजब करती हैं, पिपरमिंट नहीं, प्रेग्नेंट बोल रहा हूँ। आपकी बहू माँ बनने वाली है, खुशी की बात है, लड्डू खिलाइए सबको। सही भैया, सही कहत हो, हमार दुल्हनिया माई बने वाली है। सही तो कह रहा हूँ माता जी, पर आप लोगों को थोड़ा केयरफुल रहना पड़ेगा, इनका बहुत ज्यादा ध्यान रखना है आप सबको। काहे भैया, कौनो दिक्कत है का? घबराने वाली बात नहीं है माता जी, पर कुछ दिन इनका बहुत ज्यादा ध्यान रखना पड़ेगा, कंप्लीट बेड रेस्ट करवाना। ए भैया डॉक्टर बाबू, जब से आई ही तब से बेड रेस्ट बाटी, कोनो नाई कहत बाटी कि लढ़िया ढकेलती हैं। हाँ, ये तनका समझाए दियो कि जोन नाच गाए के वीडियो बनावत ही, वो कम कर दी हैं। अरे भाभी जी, कम नहीं, वो तो बिल्कुल नहीं करना है, नाचना कूदना नहीं है, वो इनके लिए बहुत ज्यादा नुकसानदेह हो सकता है। थोड़ा थोड़ा मुझे याद आ रहा है, जीजी से बात कर रही थी, पता नहीं क्या हुआ, मेरे सिर में अचानक इतना तेज से चक्कर आ गया, मैं गिर गई थी वहाँ पर। फिर देखो, फिर जीजी के नाम आवत बा, जान परत है जीजी इन्हें गिराए दे रही। अरे अरे, आप आराम कीजिए, बैठिए मत, अभी आपके शरीर में कमजोरी बहुत ज्यादा है। मुझे ऐसा क्या हो गया जानू जो डॉक्टर को बुलाना पड़ गया? दुल्हन खुशखबरी है, खुशी के बात है, तब डॉक्टर आए हैं। खुशखबरी? कैसी खुशखबरी मम्मी जी? दुल्हन, तू ऐसे बेहोश होके नाई गिरी रही हो, पिपरमिंट हो, महतारी बने वाली हो। क्या क्या क्या? फिर से कहिए तो, क्या हूँ? बताओ भैया, बताओ, तू अपने भाषा में बताओ, हमार ना समझत होइहैं। अम्मा के कहे के मतलब है कि तू प्रेग्नेंट हो, महतारी बने वाली हो, डॉक्टर साहब ये कहिन है। क्या कह रहे हो? मैं माँ बनने वाली हूँ? हाँ, इसमें इतना चौंकने वाली क्या बात है? अरे नहीं, मैं इतनी जल्दी माँ नहीं बन सकती हूँ, मेरा तो करियर चौपट हो जाएगा। मुझे इनसे बात करनी होगी, मुझे ये बच्चा नहीं चाहिए। चलो ठीक है भैया, मैं जाता हूँ, आप लोग इनका ध्यान रखना, मैं दवाइयाँ लिख दे रहा हूँ, आप लेते आना। अरे तू चिंता ना करो डॉक्टर साहब, हम खूब ध्यान दियब अपने पतोहे के। वैसे तो ये बुढ़िया जब से मैं यहाँ आई हूँ मुझसे बात नहीं करती है, और अब देखो मैं प्रेग्नेंट हूँ, ये सुनकर कितनी खुश हुई है। यहाँ मेरी पूरी लाइफ बर्बाद हो रही है, इन लोगों को खुशी सूझ रही है, लेकिन मैं ऐसे अपनी जिंदगी बर्बाद नहीं होने दूंगी। मुझे विजय से बात करनी पड़ेगी। हाँ भैया बहनी लोग, आप सबका आज के वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए। भाई, ललका जिज्जी प्रेग्नेंट हो चुकी है, बहुत खुशी की बात है। मोटका जिज्जी अरे बहुत खुश है, सबके घर में खुश है। आप सबको भाई पहला पार्ट वीडियो अच्छी लगी, लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। और चले चलते दूसरे वाले पार्ट पे, देखते भाई दूसरे वाले पार्ट में क्या होता है। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। देखे बड़की जीजी, बूढ़ा का कहत हैं ने, हमन का तनिको आरामो नहीं करे दिहे, सीधा यहाँ से खेतम भेजत हैं ने। चिंता ना कर ललकी, हम कोनो आइडिया लगाइत है ने। का भा दुलहिन, का सोचे लागी? भुखाई गे हो त बियवा बान्ह ले खेतवा में लइके चला, हम जाइत है घरा, अबे खनवा भेजवाइ देबे। ये सासू अम्मा, कहत रहे इतना कस के बादर होत है, अब कहूँ पानी बरसे लागे, हमार धोतियो खराब होइ जाई, कह रहे दूसर धोती बदल ली तब जाए तोई लागे बैठावे। अरे बहिनी, तो वैसे साफ साफ नहीं कहते कि हमार घरा जाए के मना है, घरा होई के तब खेतवा जाबे। हाँ सासू अम्मा, चारों ओर देखा तू, खेते में हियाँ पानी भरा है, कुल कचर पचर होत है, यहाँ कुल कैसे खाना खाए मिली? तब का सासू अम्मा, खेते में हियाँ खाना पीना खात नाहीं ठिकाला, जावा जी आराम से घरा खाए लेवा जाए, ओकरे बाद जावा जी बैठावे। अच्छा अच्छा दुलहिन, कौनो बात नहीं है, खेतवा तोहरहिन का बैठावे के है, अब चाहे जैसे बैठाओ। आइल सावन के सावनिया, हम सखी करब रोपनिया। धनवा रोपाई तब सपना पुराई। धनवा रोपाई तब सपना पुराई। हम सखी बनी जाबे मलकिनिया, जाई के गड़इबे झुलनिया ना। हम सखी बनी जाबे मलकिनिया, जाई के गड़इबे झुलनिया ना। भाई, आप सबको भाई मोटका जिज्जियन का आप सबको गाना अच्छा लगता हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा भाई। चले चलते हैं भाई, नहीं आप सबका भाई गाना बेकार लगने लगेगा। देखते हैं भाई आगे क्या होता है। अच्छा अच्छा बहिनी, अभी धान बैठाओ, कातिक में आए तब खरीद देवा जाई। ये बड़की जिज्जी, गनवा गावत ही ना तो खूब खेतवा सगरात है, एक ठो और गावा, जल्दी जल्दी बैठा होई जाई। अच्छा अच्छा बहिनी, गाइत है ने। चुन चुन कालिया में जेवन बनायो। चुन चुन कालिया में जेवन बनायो। हरे जेवन नदिया में बरस रहे पनिया, मुँह नहीं देखा सखी कइले रोपनिया। मुँह नहीं देखा सखी कइले रोपनिया। अरे वाह, हमार मोटकी तो एकदम कलाकार होइ गई। ए भौजी, इतना कसके कसके गरजत है, पानी न बरसे लागे। हाँ बहिनी, वो तो हमहू सोचित हन, ऐसे भिन्नहवा कहिया बेड़वा में रहन तब पानी बरसे लाग रहा, लागत है इहू बरसे लागी। ए बड़की जिज्जी, तो सही में पानी बरसे लागे, कैसे बैठाए मिली? हाँ बहिनी, सही में इतना कसके कसके गरजत है, कहूँ चिर्री ना गिर जाए। ये झिनकू अम्मा, देख तो बहुत कसके गरजत है, सबके लिया लो घरे भाग चलो। ई का कहत हो जी, घरे भाग जावा जाई तो धनवा कैसे बैठाई जाई? अरे धनवा छोड़ो, आज नहीं तो बिहान बैठाई जी, इतना कसके कसके गरजत है, कहूँ चिर्री गिर गए तो ही महिया मर जावा जाई। हाँ तब का बड़की जिज्जी, बड़े जने सही बात कहत हैं, चलो भाग चली घरे, फिर बाद में आग बैठा लेवा जाई। या बहिनी, तो चलो चली अब बाद में आग बैठा लेवा जाई, और का। भाई, ये तो बारिश ने भाई मोटका जिज्जियन का पूरा गाना, मौसम पूरा खराब हो चुका है भाई। आप सबको भाई दूसरा पार्ट वीडियो अच्छी लगी, लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। और चले चलते तीसरे वाले पार्ट में, आप सबको बताए थे तीसरे वाले पार्ट में, यानी कि आखिरी वाली वीडियो में आप सबका नॉलेज के बारे में है वीडियो। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी, लाइक कर देना। भैया, हमका तो तुम पर नाज है कि हमारी पतोहिया पूरे गांव घर परिवार में यहाँ कऊ नौकरी चाकरी नहीं करत है, हमारी पतोहिया सरकारी नौकरी करत है। हमका बहुत गर्व है अपने आप पर कि हमरे घर के पतोहिया एकदम साक्षात लक्ष्मी है, लक्ष्मी। चलो खुशबू, चलो नहीं द्यार होइ जइहैं। चलित है जी, बस सासू अम्मा खातिन बुरा लागत, सासू अम्मा बुरा मानी जाती। अच्छा ठीक बाबूजी, चलित है, सासू अम्मा हम चलित है। हाँ जा, चाहे गया करो, का करे का, निखारब खाब बुढ़ा बुढ़ी। सास ससुर के सेवा नहीं जरूरी, नौकरी ज्यादा जरूरी है। ए जी, जल्दी जल्दी चले रहा, मौसम बहुत खराब है, कपड़ा लत्ता उठाई चले, खाना पीना बनावे के जल्दी जल्दी बनाए ले चले, सासू अम्मा रास्ता अगोरती होइहैं। अरे चलिन तो रहन यार, मौसम अच्छा लागत है, त सफर करे में अच्छा लागत है। आजकल का मौसम बहुत अच्छा लागत है। भाई, हमको लगता है भाई मोटका जिज्जी के साथ में, मोटका जिज्जी भाई सरकारी नौकरी से खुश नहीं है भाई, उनकी शक्ल ही बता रही है। देखते हैं भाई, भाई जिसके पास सरकारी नौकरी रहती है उनको तो भाई खुश रहना चाहिए है। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी, लाइक कर देना भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। टोला मोहल्ला के सजनी आए हैं, उनका टेम पास करी थे। अउ का कहा अपने मुँह से काकी? अरे खुशबू, ए खुशबू, का होइगा खुशबू के? अरे बड़काऊ, ई तो खुशखबरी है लागत ही। ई का कहा तू छोटका तुम? ऐसे बिना चेकअप के कैसे खुशखबरी तुमका पता चली गई? बड़काऊ, हम ऐसे पेट देख के बताई सकी, तत्ता तो एक्सपीरियंस है ये हमका। हाँ, खुशखबरी तो है ये है। बड़का जौन है प्रेग्नेंट है। का भवा, काहे हंसत है सब जने? अरे बड़का, खुशखबरी है, तुम मम्मी बने वाली, बड़काऊ पापा बने वाले हैं। ए खुशबू, अतनी बड़ी खुशखबरी दिहौ, हम जाइत ही लग्गे मिठाई लइके आइत है, बांटित है जौन है पूरे गाँव में। अरे, अरे, ई का कहा था बे, रुकी जा, चेकअप वेकअप तो कराए लीन जाए। खुश तो हमहू बहुत है ना, आज 3-4 साल बाद जौन है कि अपने घर में इतनी बड़ी खुशखबरी आए रही। सासू अम्मा आशीर्वाद दिया। हाँ, हाँ, पतोहिया, आशीर्वाद हमेशा तोहरे साथे है। अतनी बड़ी खुशखबरी दे रही, हमरी खातिर पोता दे रही है। अच्छा, नुहुर उहुर ना करबा, हैं? जौन है कि भारी भरकम अब कुछ उठाइस ना बल्टी वल्टी, चाहे हमका ही बुढ़ापे में काम करे के पड़े, हम सब कई लियाबे, ठीक है? अच्छा, चलो, खड़ी होइ जा, झुकू ना अब। हे पतोहिया बहिन, जौन है छोटकी कहत ही रही कि हमरे बियाहे का, जौन है कि पहिले तुम्हारे बियाह भवा, हमार देखो त बड़ा लड़िका होइगा। हमका बहुत मन में लाग ई बात है, भगवान देखो ही लग्गे खुशखबरी बताई दिहिन, दई दिहिन। देखो कैसे शर्मात है। जा बेटवा जा, हमरे पैसन के आज मिठाई लइके बंटवाई दे। हाँ, हम दादी बने वाली हैं, दादी। यह 10, 12, 15 हजार वाली जौन है तनख्वाह है, हम छोड़ द्याबे, अपने लड़िका के हम सेवा करब, खुशबू जाए नौकरी करें। हे माँ, माता जी, अब तोय बता मेहरिया बनी है, हाँ? तो मेहरिया बन के हियाँ घर में जौन चौका, बर्तन, रोटी, लड़िका के तेल फुलायल, ई सब करे बैठी है, हाँ? मेहरिया नौकरी करे जाई। अरे बेटवा, शरम लिहाज बची है कि बेच खायो? ए अम्मा, इमा शरम लिहाज के कौन बात है? अब नौकरी उनके सरकारी आए, सरकारी नौकरी थोड़े भी छोड़ी है, हैं? हमार तो प्राइवेट आए, हम भले छोड़ी सके थे, करे, जिंदगी भर सरकारी नौकरी मनई करे के तरसत है, अब इनका मिली तो नौकरी छोड़ी है। अरे बच्चे पाले के, आप लोगन का सेवा करे तो हम कर लिया, जैसे हुई जैसे, हमका फर्क पड़े। ई बीत के आदमी मिल जाए तो हम जीवन एकदम सफल होइ जात है, धन्य होइ जात है। भाई, हमको लगता है भाई, मोटका जीजी के सास ने इसलिए भाई पसंद नहीं करते थे सरकारी नौकरी से, उनको लड़का नहीं होता था भाई। ललका जीजी के भाई हो चुका था भाई, मोटका जीजी भाई बड़ी है, उनके लड़का नहीं हो रहा था, इसीलिए भाई खुश नहीं थे। अब लड़का हो चुका भाई, खुश है, सरकारी नौकरी से भी खुश है। देखते हैं भाई क्या होता है, उनकी लड़का की देखभाल करते ही नहीं करते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। औरत का हम साथ दे रहे हैं। अब का जौन है कि नानी का बच्चा लइके वह स्कूले जाई? तो भैया लड़िका लइके स्कूले जाए तो वह ठीक है, लेकिन घर में तुम लड़िका लइके खिलाओ बैठा, चौका बासन करो, ई नीक लागत कहूँ, हैं? हमार बेइज्जती कराए हैं। ई हमारी मर्जी आए, हमारी औरत नहीं कहिस कि हमसे अपने आप की लड़िका बच्चा लइके बैठो तुम घर में, ई हमार मर्जी आए रही। हम अरे साथ देवा चाहित, अपनी औरत का हेल्प करा चाहित है, तो इमा गाँव वालन का कौन एतराज है? अरे एक औरत घर में चौका बर्तन करके नौकरी करे, लड़िका संभारे, आई कितना काम आखिर कर लिए। अरे हम मान लियो घर का थोड़ा बहुत काम कर लेत है, आई और करके जौन लड़िका संभाल लेत है, तो वह स्कूल से आवत बिचारी तो वहू का यहाँ हलुक लागत है। अब स्कूल से आवे नान नान लड़िका लइके नानी का जाए और घर हम करे आए, इन्हीं के लागत है। मनई होइ जाए कि वह शैतान होइ जाए, शैतान। ए जी बस करो, अब हम नहीं चाहित कि हमरी खातिर तुमका सुने के पड़े। हम नहीं चाहित कि हमरी वजह से तुमका सर झुकाए के चले के पड़े। अब हम काल से लड़िका लइके जाब स्कूले, आ चाहे जही भी ते हम अपन मैनेज करी, आ घर में काम धंधा निपटाए के जाब, जैसे पहले करी त रहे ना। एक औरत के मजबूरी सबका नहीं समझ सकत जी। एक औरत चाहे जितना जानवर की तरह काम करे, चाहे जितना करे, लेकिन जौन है कि औरत का बच्चा आदमी का यहाँ अगर खिलावे के पड़ेगा, घर के काम करे के पड़ेगा, तो ई औरत नहीं बर्दाश्त करती, चाहे जो कहू, चाहे सास हुए, चाहे गांव की औरतें हुए। प्यारे प्यारे कमेंट जरूर कर दिन करे। तब तक के लिए बहनी होरी दिया जाओ इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। भाई मोटका जीजी भाई सही कहती है, अपने पति को कोई काम करने के लिए नहीं कहती है, मजबूर में हो जाता है भाई। सरकारी नौकरी भाई, उनको टाइम नहीं मिलता, लड़का खिलाने का भी टाइम नहीं मिलता है, इसीलिए भाई उनके पति संभालने लगे हैं। उनको बूढ़ा नहीं पसंद था, इसीलिए भाई बहुत वो करती थी, यानी कि पसंद नहीं करते थे। आप सबको पता चल गया है, इस ज़माने में यही हो रहा है भाई। आप सबको भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा भाई। हमारे चैनल को आप सब सपोर्ट अच्छा किया है, 1000 सब्सक्राइबर भाई हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई, और ऐसी ऐसी वीडियो मैं लाता रहूँगा। चले चलते हैं, अगले दिन मिलेंगे। जय हिंद, जय भारत। अभी मजा आएगा ना भिड़ू। हम शायद नहीं सहि पाए रहेन। अब हम अपने माँ का नहीं बदल सकेन तो दुनिया कहाँ बदल पउबे? हमरे माहे के सोच इतनी गंदी है, लड़की लड़का में भेदभाव कर रही, औरत आदमी में, यहाँ तो और एक का कही। बस हम तो तुम्हारे हेल्प करे चाहेन है, लेकिन समाज में रह के एक आदमी औरत के हेल्प कब्बो नहीं कर सकत, ई हम जान गएन। हे बेटवा, हे पतोहिया, हमका माफ कर दे। तोरी पंचन की बातें सुन के आज सच्चाई सामने नजर आई रही कि तुम पंचे सही न मइहाँ हमार बेटवा, हमार पतोहिया का हेल्प करा चाहत रही। हमरे मन में तो यह रहा कि हमार पतोहिया हमरे बेटवा कइहाँ जोरू का गुलाम बनाए है। नाही अम्मा, हमार औरत जोरू गुलाम नहीं बनाइस, हम खुद बनेन है अपनी औरत का हेल्प करे के लिए, लेकिन गांव समाज हेल्प करे न दई, न करे दई अम्मा, ई तो हम जान लीन है। हे बेटवा, हमहू का माफ कर दे। एक औरत औरत एक परेशानी नहीं समझी, छी, ऐसे गंदी बात का है। हम पंचे समझी नहीं पाएन पतोहिया का परेशानी। आखिर ये पतोहिया नौकरी चाकरी वाली, नौकरी करत, घरहू में काम करे, लड़िका संभारी, कैसे कर पाई? हम पंचे अउरी औरत के बराबरी करे चलेन। हे बेटवा, तो सही कहत है। पतोहिया बताओ, नौकरी करे के, घर का करे के, लड़िका संभारे। हे बेटवा, आज के बाद हमारी तोहरी जिम्मेदारी मिलके है, लड़िका संभारी, घर दुआर के काम धंधा करी, और पतोह जाए नौकरी चाकरी करे। इतनी मशक्कत से नौकरी मिलत है, हमका समझ में आई गवा है। हमारी पतोह हमें बेटवा का जोरू को गुलाम नहीं बनाए है। हमार बेटवा खुदे हेल्प करे के लिए इतना कोशिश करिस, लेकिन हमार सोचे नहीं बदलत रही। हमका लागत रहा कि हमार बेटवा जौन है जोरू का गुलाम बना है, ऐसी वैसी ताना बाना सुन के हमका बहुत खराब लागत रहा, लेकिन अब हमका केहू से मतलब नहीं ना। अब दुनिया समाज कुछ भी कहे, कुछ भी कहे, लेकिन घर में सही कहत रहा बेटवा, खाए का ना रही तो केहू दई ना जाई।